जल्दी जल्दी काट लियो गेहूं ने, अब्बे बुढ़ंचा आ जाई तो कही इतनी बार गई रहा, अबहीं इनका खेतवे नहीं कटि गा है, घुसुर घुसुर पता नहीं का काटा करती हैं। चलो जल्दी जल्दी काटो। हाँ बड़की जीजी, बात तो सही है, चलो जल्दी जल्दी काट लीन जाए, ने बुढ़ंचा आए जाए तो जीना हराम कई देई अब्बे। हाँ जिज्जी, चलो जल्दी जल्दी काट लीन जाए, बात सही आही, बात सही कहती है मंझिलकी जिज्जी, और ने न कटी हो तो अब्बे बुढ़ंचा आई तो अब्बे फिर मगरे मगरे ही मारे लागी। हाँ ठीक है छोटका, जल्दी जल्दी काटो। बुआ होरी, अत्ती जल्दी जल्दी आई रहा सुबेरे, अबही तक के तुम्हार खेतवा नहीं कटि गा है, अबही तनकिन काटे हो। आए, अत्ती तना कटी हो तो संझा तक काटा करी हो, कई दिन लगी है तुमका काटते? हाँ सासू अम्मा, काटी थी तो है, सुबेरे आए रहन, अब अत्ते काटे हन का, एकदम से सब काट डारी का? हाँ, तुम तो कहती हो बुढ़ंचा कि सब काट डारे एकदम से नी, हमरे पंजन के थाका तो लागत ही नहीं है। सुबेरे आए हन बत्ती जून के, तब से कटते ही है ना, और ऊपर से नी कहती हैं कि अबही खेतवे नहीं कटि गा है का, एकदम से कोई फाँक ली। बुढ़ंचा बहुत कहती हैं, इनका काटे परे तो मालूम दिए कि कत्ती मेहनत लागत है। कहे से नी हो, कहे से हो, करे से नी अंतर होती है। जो कहती हो खाली कि जल्दी जल्दी काट डारो। हाँ मार बुआ, तुमहन तो सब तीर मारे लेती हो, हम का कुछ करे हन? कहे से नी कि तुम्हार अत्ता हमार जवानी सब तुमहन तो पार केहे हो, हैं? हम का केहे हन कुछ तो हम नहीं जानी थे कितना काटा जात, कितना कत्ती मेहनत लागत है। हाँ तो का, फिर तो चुप्पे रहो, फिर काटी तो है, जब काट पइबे तो कटबे, तो काहे अत्ता मार तबाह हो? जतना तुम कहती हो बुढ़ंचा, वतना हम ना करी पइबे। जतना काट पइबे, वतने कटबे। तुम्हरे कहे से नहीं, एकदम से हम ना सब फाँकी पइबे, जानेउ? ने तुम अपने हाथे काट लियो। अब जतना तुम कहती हो बुढ़ंचा, तुम्हरे कहे से नहीं कुछ ना करबे हम पंजे, जानेउ? जत्ता बूत हो हमरे पंजन करे, वतने करबे। तुम्हारे हुई हो जवानी में तीर, तुम्हारे हुई हो, हम ना कर पइबे तुम्हरे तना। अच्छा बुआ, अब बहुत चपर चपर तुम्हार सबकी जबान चले लाग है, बहुत जबान चले लाग है। काम न काज केरी, दुश्मन अनाज केरी, बहुत मुँह चलौती हो। हाँ तो फिर सासू अम्मा करी थी तब काहे कहती हो, जब ना करबे तब कहे, हैं? ना कर पइबे तो करो अपने हाथे, हम ना कर पइब, जत्ता कर पइब ओत्ते करब। हाँ ठीक है बुआ होरी, जल्दी जल्दी काटी के आओ घर का, और पूरा खेतवा काटी के तब आयो, ऐसे ना आयो। हाँ ठीक है, जाओ बुढ़ंचा, अब गए तुम्हार राज, अब तुम्हरे कहे से नी ना होई। अब जत्ता हम तीनी जनी देवरानी जेठानी करबे, ओत्ता ही होई, अब तुम्हरे कहे से ना होई। ई बूढ़ा टूढ़ा और दिमाग खराब केहे रहती हैं। अतना करो तबहू खपड़िन पे चढ़त चली आउती हैं, चाहे जतना करो, नाव इंसान नहीं रहत है तनको। यह बात पर हमका मंझिला गाना एक याद आए गवा है, कहो तो सुनाए दे। हाँ जिज्जी सुनाओ, फिर सुनाओ, तो का करे, कब तो बूढ़ा गइबे कीनी। हाँ बड़की जिज्जी गा दियो, फिर गाना एक गा दियो। अब तो बुढ़ंचा गई बरबराए के हैं, अब गाना गाओ, गेहूं काटो। ठीक है, फिर गइत है। गइली गइली रे ससुइया तेरी राजी जबना अब रे का। गइली गइली रे ससुइया तेरी राजी जबना अब रे का। बड़की जिज्जी गाना तो बहुत बढ़िया गाए देहो। अब का करे मंझिला, बुढ़ंचा पूरा दिमाग खराब करके रखी देहिन, बताओ। वही से नहीं हमका गाना एक याद आगा, हम कहन लगो गाए दे तनु। चलो छोटका, अब भूख बहुत तेज लागी है, अब चलो घर का खा पियावा जाए, तब देखा जाई। आई रहा बुढ़ंचा, और शाम जमाए के यहाँ हनक जमा के लौट गई, यूं नहीं कहन कि लाओ एक गिलास शरबत ले जाई, तो भला तीनी ठौरी पी लिया है। हाँ चलो जिज्जी, अब घर मा खा पियावा जाए, तब बाद देखा जाई। हाँ सही बात है जिज्जी, चलो घर का खाना पीना खायावा जाए, गेहूं कटक हुए कटिहैं न जा चूल्हे के भाड़ में, यहाँ भूखे न गेहूं कट जइहैं। हाँ ठीक है छोटका, चलो। आए गए बुआ होरी काटे काटे गेहूं, कट गए वो सब की ऐसे छोड़ के चली आई हो? हाँ सासू अम्मा, कट नहीं गए हैं, हमरे सबके लाग गए भूख, तो हम सब कोई चले आए हैं, अबही नहीं कट गए हैं। काहे बुढ़ंचा, हमरे सबके भूख नहीं लागी का? सुबेरे बत्ती बर खाए गए रहन, तब से वतने गेहूं काटे हन, अबही नहीं कट गए हैं। भूख लागी रहा तो चले आएन घर का। तुम तो कह के चली आई रहा बुढ़ंचा, गई रहो खेतवा, यूं नहीं कहे लाओ एक लोटा पानी लेहे चली तो सब पी ले हैं हुआं, तो जुड़ाए काट के हैं तो वही हैं, तो बताओ ऐसे चली गई रहो, हनक जमा चली आई रहो, तो हमरे सबके भूख लागी रहा तो हम सब कोई नहीं काटन, काटे जाए गेहूं चाहे भाड़ में जाए, भूख लागी रहा चले आएन घर का, कुछ नहीं काटन गेहूं से हूँ। तो अच्छा बुआ, भूख लाग रहा है सबके तो चली आयु, और सुबेरे जौन खा गई रहो, वो सब का होई गवा, हैं? जौन रह गया गेहूं तो वो का तुम्हारी अम्मा काटे आई हैं, जौन छोड़ के चली आई हो? ऐसे सुनो बूढ़ा, हमरी अम्मा तक के तो जायो ना, यो हम बताए देत है। एक तो खेतवा से काट के आए हैं गेहूं, ऊपर से भूख लागी है, ऊपर से बतौती है कि राख आई हो तो का तुम्हारी अम्मा काटे आई? हमारी अम्मा काहे काटे आई? गेहूं आए तुम्हार तो काटे को तो तुम काटो जाए। हमरे पंजन के भूखे रह के गेहूं नहीं काटे जाते हैं, हम नहीं काटे, लौट आए। ऐसे सुन लियो कान खोल के बुढ़ंचा, बताए देते हैं। और अगर दोबारा हमरी महतारी तक के गयो, तो फिर कहा वाला मुंह न रखब, हम ये बताए देते हैं। काम काम करो, ऊपर से नी इनकी धौंस सुनो दिन भर। बोलो ना कुछ कि हाँ यार सासू आए, सासू आए, कुछ बोलो ना तो ऊका फायदा उठावे चली जाते हैं। जौन मुँह आवे हमरे महतारी बाप तक पहुँच जाते हैं। हमसे मुँह लड़इहो, भातार काटो नहीं के, मुँह लड़इहैं हमसे। अरे गेहूँ काट गई हो तो आपन काटे, कोई हमार गेहूँ काटे हो, हैं? बताओ, मुँह हमसे लड़ौती हैं, बात बात पर मुँह लड़ौती हैं। रुकि जाओ, लइ लियो एक एक मुंगरी, तो दिमाग तुम्हार ठंडाए। अरे सासू अम्मा, अब राय दियो, अब न मारो, बहुत होई गा है। बताओ, तबही मारे रहो, आँखी फोड़ डारे रहो, तो ठीक करे हैं टीप लगाए। अब आज फिर मुंगरी मार